आज बूढ़ा भतार काटो घरे में नाई हन। अब तक इतना नीक खाना कभो ना बनाए खाए रहे। ई बुढ़िया उहे रूखा सूखा उहे खियावत है। आज नाई ना, आज खीर, पूरी, पनीर, पकौड़ी सब बनाए खाबे। घरे कुल काम हम करी, आ नैहरे जाए बूढ़ा। जब तक महीना में चार दाईं नैहरे नाई जाते ना, तब तक इनके चैन नाई आवत। अगर हम जाए लागब नैहरे ना, तो कहीं का करे जात हो, कौन काम बा वहाँ? अपने गई यहाँ एक हफ्ता से नैहरे में परी हन, आवे के नाम ना लेते हन। जा बूढ़ा जा, जिनी आवा, जिनी आवा, हम नीक नीक बनाए बनाए खाबे, इहे तो मौका बा। नहीं भतरा काटी अगर आ जाए ना, तो इतना नीक ना बनवाई दे कबहूँ। उहे जौन है चावल पकाए दे, और उहे दाल डाल दे, उहे बिना फ्राई के, बस उहे खवाए। कहे यही बनाए बनाए खा, हमरे तो ना जुहात है। आज ना ना, अब देखा, एक हफ्ता से नीक नीक बनाए खात है। आज तो मस्त मस्त खाए मजा आए। मुँह में पानी आ गया। बस थोड़ के और रह गई बाटे। एक टाइम पुलाव बनवत है, एक टाइम जौन है चिकन बिरयानी बनवत है। बस बन जाए, फिर ठाट से आराम से घर में ले चल के खाबे। हाँ बूढ़ा, कल मजा, कल मजा उहे नैहरे में। हाँ, हम हियाँ मजा करब, तू नैहरे मजा करा। जा, बुढ़ाई दाईं नैहर करा। का हो सखी, ए मोटका जीजी, अरे तू तो आज खूब नीक नीक खाना बनवतिया, हमहू खवबू कि नाय? का हो ललका गोरका, कहाँ तू सब चली घूमत घूमत? ए सखी, हम कहे चली एक सखी से मिले आई, का हाल चाल बा? कुछ हाल चाल ले आई। ये भतार काटो हन, हम सब जानते ही। हाँ, ये हमरे खाना के महक गा होए ना, इनके सब नुकुरा में ना, तो यही खातिर आए हैं ललचाए, ललचाए आए हैं, लेकिन देब ना। हमहू मोटका जीजी यही, कितना ललचाई, कितना ललचाई, देब ना। भतार काटो हन नजर लगावे आई हन हमरे खाना में। हाँ, हमरे खाना में नजर लगावे आई हन, टोना लगावे आई हन। रह जा, बताई थे ना सबके। अब इनके सबके दुआरे जाब ना, तो कौनो चीज मांगब सीधे नहीं आई कि हमरे बा ना, हमार सामान बिगड़ा है। आ हमरे दुआरे बतावा, हाँ, ये नजर टोना लगावे आई हन। रह जा, बतावत ही। हाँ सखी, बोलत ना आई हो। अरे हमहू सखी अबू को ना आए, इतना नीक नीक पुलाव बनाए हो, पूरी छाने हो, आई बिरयानी बनाए हो, पकौड़ी छाने हो, खियबू को ना आए जीजी? ओनम पानी आवत बा, पानी आ गए जीजी, ए जीजी, दे दे, खियाए दे। देखा ललका गोरका, हमरे घरे रिश्तेदार आवत हैं, हाँ, तो ये जान ला कि उन्हें सब बरे बनावत है, अपने बरे ना बनावत है, रिश्तेदार बरे, जानते ही हो, रिश्तेदार भगवान होत हैं, उन्हें बरे बनावत है ये सब। अच्छा जीजी, तोरे बूढ़ा कहाँ गए रे जीजी? बूढ़ा? बूढ़ा का करबो, बूढ़ा गए नैहरे अपने। जानता हूँ ललका, बूढ़न के नाई यही ना, यही बरे चुपके चुपके बनावत हन खीर पूरी और पुलाव पकौड़ी, जानता हूँ। नहीं बूढ़ा आ जाए ना, तो एक तो कुछ बनवे ना देते इनका, हम सब जानते हैं। ये हमका तोका बहकावत यहाँ, लेकिन हमका तोका ना, यहाँ जब तक खाए न ले होए इनकर खीर पूरी, तब तक दुआरे से जंजा तो हटे ना होए। ये बहुत चालाक यहाँ मोटका। ए, ओका तो हमहू जानत है जीजी, झूठ बोलत यहाँ। हाँ, चला ठीक है। ई रहे होए, तो खाए होए, तब देही अपने। ए जीजी, ले आवा, हमहू सब बनवाए दी, जल्दी हो जाए। अरे नाही ललका गोरका, अरे हम बने लेब, कुल बने ले बाटे है, पुलाव बन जात बा, अब वो सब चीज बन जात बाटे, अब कवन दिक्कत बा? ए तब जीजी, जवन सेवा है, ले आवा, कुल करा दी जीजी, सखी है तहार। ए भतार काटो लोग, बतावा, बैठ गए घस से। बतावा, अब जाके नाम ले ही, अब का करी? इधर, हाँ, नजर लगाए देहे हैं, टोना लगाए देहे हैं। ए ललका गोरका, जा, जा तू सब घरे, हाँ, वो हमारे रिश्तेदार अवैया हैं। हम जब बनाई लेब ना, तब आब तोरे से घरे मिले तोसे। हाँ जीजी, हमका अपने से अलग करती हो का? अरे तहार सखी है जीजी, सखी। हाँ, तोका कष्ट में देख ना सके थे। हमहू सब हाथ बटावे आए, ए जीजी, का समझा तू हमका सबका? हाँ? कसम से मोटका जीजी, जौन आए, हम सब तहार सखी है। हाँ, हम सब कह रहे कि चली हाल चाल ले ली, आज कराए धराए ली अपने जीजी के। तवन जीजी दुआरे सटावत है। का जीजी ऐसे करबू? ए, खनवा ना खाबे जीजी, खनवा ना खाब तहार। पुड़िया उड़िया ना खाबे, तू ही खाओ। हाँ, ऊ बात नाई है, तू सब गलत समझत हिया हमरे बाते के। हाँ, रिश्तेदार अवैया हैं चार पाँच ठी, तो ज्यादा भीड़ भड़क्का पसंद नाहीं ना। जीजी, जब आ जाए ना, तो हम दोनों चली जाबे, ठीक बा? ये भतरा काटिन तो पीछा छोड़े के नामे ना लेती है। अब का करी? हाँ, का करी अब? बुढ़िया हमरे ना आई जाए नैहरवा से। आज अवैया बा, सोचे कि जल्दी बनाई खाई लेई। आज सतवा दिन है। ऐसे जीजी खुशबू बहुत नीक आवत बाटे। ए जीजी, हाँ, मुँह से लार टपकत बाटे। ये जाना बहुत नीक खुशबू आवत बा। तू खाना बहुत बढ़िया बनावत है जीजी। अरे तो दो पुड़िया दे दे, तू रचे खाए ले दे जीजी। अरे सब औरत के शरम ना आवत, और अच्छे खाए ले। कहा तही हमार नात बात आवत है ना, हाँ? पहले उनका ना खवाए, तू ही सब खवाए दे, हाँ? अरे ए जीजी, रात के दे दे तूने एक पुड़िया। पुड़िया ना आए तो हम पकौड़िया दे दे, हाँ? नहीं, ये बिरयानी दे दे जीजी, दे दे जीजी, दे दे रात के। ई खातिर आवत गऊ है नजर टोना लगावे हमरे खाना में। तोका सब बतावत हई कि हमार नात बात आवत हन, कोनो लाज शरम बा कि नाहीं? हाँ? काहे केतना बिगड़त हो जीजी? अरे एक पुड़िया तो मांगत हई हम सब, आज खवाए देबू तो का हो जाए? हम सब देख ले हमरे जीजी केतना नीक बनाए हैं, खाना में केतना स्वाद बाटे। नहीं, अब एक पूरी छोड़ देबे, हम बनाए लेब, हमार नात रिश्तेदार खाए लेही, फिर जौन बचे तब तोका सबको देबे। ए भतार काटे नहीं बदे चली ना। हम जानत रहे हन बहुत ललचाही हन, बहुत ललचाही हन, बहुत जिभली हन। हाँ, इधर नजर लगाइन दे हैं। लेकिन देब ना, देब ना, एक पूरी देब ना, सब केतना ललचाए। सोचत यहाँ के यहाँ बैठी रहबे तो मोटका जीजी देन देही, लेकिन मोटका जीजी एक खाना दे वाली हन। जा सखी जीजी, एक पूरी मांगत है तू नाय दे पावत यहू, कि और का हमका देबू तू? हाँ? इसके हम दुआरे आके पूरी मांग जात हा, खाना बनत रहा है, अबे हम नाय खाए बाटी, तोका सब कैसे दे देई? ए जीजी, ये जौन पुलावा बनाए बाटू, उ धनिया डाल के, एकर खुशबू बहुत नीक आवत बाटे, बहुत नीक खुशबू आवत है जीजी। दे दे तू रच जीजी हो, दे दे तू, रच खाए ले। भतार काटो लोग, मंगतिन होइ गई हो, हाँ? मंगतिन होइ गई हो, सखी हो का हमार दुश्मन हो, हाँ? एका नाय कहती हो, अरे जे खाना बनवा ले, हाँ? बस तोका सब यही देखात बा, पुड़िया दे देई, हे फुलौरिया दे देई, आ हे पुलाव दे देई, पनीर दे देई, हाँ? नाहीं मोटका जीजी, ऐसन बात ना जीजी हो। हम कहे रच के घर से खाए के ना चली रहे, रच के दे देबू ना, तो रच हमरो मना भर जाए, हाँ? तोका दे देई, हाँ? तोरे पेटे में आग लागे बा ना, हाँ? भतार काटो, मंगतिन होइ गई है, हाँ? ए देखा, मोटका भतार काटो के, हम नाई घरे रहे हैं एक हफ्ता, ते बतावा ला, पूरी पनीर बनाए खाती हैं, पकौड़ी खाती हैं बनाए के। रह जा इनका भतार काटो के हम बतावत ही, जब ले हम हियाँ रहे, तब ले कहे हमरे सहुरे नान बनवाई क्या? आ हम नाई है तो इतना नीक नीक बनाए खाती हैं, हाँ, भतार काटो। औ हौ, अपने सखी सहेला चार ठी बुलाए के उनहु खवावत यहाँ। रह जा, रह जा भतरा काटो। का रे मोटकी, ई का करता है रे? अरे बाप रे, अरे बाप रे, बूढ़ा आई गइन। अब का करी, अब का करी? अभी बुढ़िया जरूर झगड़ा करे। अरे भगवान हो, ई तो बहिनी फाट परी भतरा काटी। ई तो आवैया रही शाम की, आ तो दोपहर में फाट परी। का रे मोटकी, हाँ? तो ई का करता है? घरे कुल राशन निकाल के त निक निक बनाए के खात है, कबू हमका खवाए है? एका हमका बताओ, अपने तो खाते ही है, हाँ? अपने तो अपने चार हाथ पगहू बुलाए बाटे, पूरा गाँव के मनई के ठेका ले लेते है। भतार काटो, हम घरे में ना आई यही, और तू जौने निक निक बनाए बनाए जौने चापत यहू। उसका तो हमार करिहाँ पिरात है, मूड़ पिरात है, गोड़ पिरात है, हाँ? प्याज कुछ नहीं पिरात बात है। अम्मा, तू तो संझा के आवइया रहो। तो अब बहिनी कहाँ से आई जाओ इतनी जल्दी? ये तो लखत रहो तू ना कि हम शाम की आई, तू नीक नीक बनाई खा, घरे के राशन हमरे खतम करा। हाँ, हम ना रहे, तू रोज बनाई खाए होबू तू। नाही अम्मा, नाही अम्मा, आजे हमार मन कही देस, हम कहे चले इसके बनाई खाए ले, लेकिन अम्मा हम कसम खाए कहत ही, और एको दिन हम ना बनाए। ऐसन होई ना सकत, ऐसन होई ना सकत, तई बनाए के ना खाए होबे। हाँ, हमरे ना रहे पे ना, तो रोज तई निक निक बनाए खाए होबे, पूरी, पुलाव, पकौड़ी, जोन है। कहो इनका बतावला, नैहरे से लौटे, बतावला, पूरी खाती हन, पकौड़ी खाती हन, कबू हमका औरो खवाओ हो तू, पूरी पकौड़ी? हाँ, पूछे पे कहा थू कि हम बनाई ना पाउब, हमार मूड़ पेट पिरात बाटे। हाँ, हमरे ना रहे पे तू निक निक बनाए खाती हू। हे अम्मा, हे अम्मा, नात बात आवत रहन, हाँ, अपने बरे नाय बनवत ही। कवन नात बात है जौन आओ दू जनी बैठी यहिन, भतार काटो लोग। ए अम्मा, हम सब तोहार पूरी पकौड़ी नाहीं खाए आए बाटी। उ तो हम देखे ही आए हैं, जिज्जी बनवत रही ना। हाँ, हाँ, कहे रिश्तेदार आवत यहाँ। उ तो जना कहा हम चली आए देख ले। हाँ, और नाहीं तू जवन है, हाँ, इतनी दुष्ट, इतनी गोड़नी है ना मोटका ना, तोका हम सब जानते हैं। ते अम्मा रच के बनाए खाए ले, कौन गुनाह कइ दे हम? कौन गुनाह कइ दे हम? अबे आई हो तू खाए ले, आई हो तू खाए ले, ना हो तब कहाँ से खियो तू? हाँ, तोका हम सब जानते ही, हाँ, जितनी आगे होइ गई है। रिश्तेदार आवत है इनकर, हाँ, इनके जीजा आवत है, मौसी आवत है ना। चला ठीक है, जौन बनाए हो ना, ओमे से केहू के ना खवाओ, एका जान लो भतार काटो। हमार बिटिया आवत बाटे, हमार दामाद आवत बाटे, वही खइहैं। आ एक तो अगर खाओ बिना हमरे बिटिया दामादे खाए, तो हमसे बुरा केहू होए ना। अच्छा, तो अपने बिटियो दामादे के लिया के आवत बाटू, लिया के आवा, खवावा, खवावा तू। अब तबे भतार काटो खवाओ। आवा ए बिटिया, आवा, आवा, भाग आवा। मम्मी, भाभी ने क्या बनाया है? बहुत अच्छी खुशबू आ रही है और बहुत भूख भी लग रही है। तोरे भौजी तोका सब बरे पुलाव बनाए हैं, पूरी बनाए हैं, पनीर बनाए हैं, पकौड़ी बनाए हैं बिटिया, चला खा। ठीक है मम्मी, वैसे भी थकी हूँ, हम खाएंगे पूड़ी पुलाव। एक काम करा, यहाँ से निकल ले, हाँ? नहीं ठीक नहीं ना, कहाँ से देखा, एक रिश्तेदार लोग आ गए हैं, एक बुढ़िया ले आ गए। ये मोटका ना चुपके से बनवत रहनी ये सब, हाँ? केउ रिश्तेदार इनके ना आवत रहा, वो तो बूढ़ा लिया के आए हैं। हाँ, ठीक है, ठीक है, आओ चली। ए मोटकी, एका जान ले, हमार बिटिया और दामाद आइ गए हैं, चलते हैं घरे में लिया के। अतः तुरंत बनाई के, अब बढ़िया से लेके आओ घरे के अंदर। चला बिटिया, चला, चला घरे में, तोहार भाभी वहीं लेके आई है, वहीं खाओ। ठीक है माँ, चलो, गर्मी भी लग रही है। चला बिटिया, अंदर पंखा बाटे, कूलर बाटे, एसी बाटे, आराम से चलाए के वहीं आराम करा। का बताई, सोचे रहे कि बुढ़िया भतार काटी ना है ना, हम निक निक बनाए खाए लेबे, तवन भतार काटी दोपहर में फाट पड़ी, और वो अपने बिटिया दामाद के लिए आई के। अब का करी रमवा, हमका तो नौकर समझ लेहे बाटे। हाँ, अब ले चली परोसा। हाँ, ई मना कहत है खाना में जुलाब मिलाए दी। हाँ, गड़िया बहि जाए बुढ़िया का, एकरे बिटिया दामाद का। का बताई राम का कोप। ये तो इम ललका गोरका आए के भतरा काटिन न देर के दिन। नहीं अब तक हम खाए ले होइत, एकरे आवे से पहले। लेकिन देखा, ये या, का बताई हम, काम करी, हम जाब ना, जाब ना, कुल ही अगिया में जराई देबे। हम कह देब जर गए तो हम का करी? हाँ, बूढ़ा भतार काटो, हमका परेशान करत हिन। हाँ, बनाए ही अपने बरे, अपने खाए बरे। ये बिटिया दामाद के लिया के चली आई। हाँ, हम अपने बरे बनाए बाटी, इनके बिटिया दमादे बरे नाय। वही बनवाई, वही खियावाई अपने बिटिया दमाद का, हम ना बने खियाए पाउब। अरे ए मोटकी, अबे बने नाय पाए ताई, जल्दी से लेके आओ। जब बने ले बूढ़ा तबे तो लेके आओ, कि तोरे मोहनत बनाई देबे हाल दे। बड़का तोहार बिटिया दमाद आई है। हाँ, ठीक है, जल्दी से बने के लेके आओ पूरी, पनीर, पकौड़ी, जल्दी से लेके आओ। रहा भतार काटो बूढ़ा, हमनी के खिया दे तोका पनीर, पूरी, पकौड़ी, पुलाव। आओ, आओ हम मिला दे जुलाब, हाँ, मिला दे जुलाब। जब पेट झरे ना तब पता चले, पता चले बूढ़ा भतार काटो। ए भैया लोग, वीडियो को लाइक करा जाया, शेयर करा जाया, चैनल को सब्सक्राइब करा जाया और खूब शेयर करा जाया भैया, बहुत सपोर्ट करा जाया हमारे मोटका आंटी कार्टून चैनलवा का। फिर मिला मजेदार वीडियो लेकर अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।